यार बाबू, अबे उ अगुआ उ बना, 12 बज गए। हाँ यार बेटवा, 12 तो बज गया, लेकिन अबे नाई आई अगुआ। आवत होए ना कहूँ से। हाँ यार, तो जानता अब रास्ता में पानी वानी बरसे के माहौल है, कहूँ न कहूँ रुकिन ये होए, आवत होए, चाय होए पियत रास्ता में। हाँ यार। कुछ न कुछ करत आवत, आवत बैठा रहा है। बानी हम नहइले आज सेबू से, आवतारे सखी सैया टेम्पू से। की हो रे? आवतारे सखी सैया टेम्पू से। अरे यार, एका सारे कनी कौनी कनी घर है, कुछ समझे में नहीं आवत है, तो थकू गा ही। भैया नमस्ते। भैया जय राम। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम। एक आदमी यार। ए, बैठो, उठ, उठ। घर भी ना है भाई। भैया, बैठे। बैठे। भैया। और सब बतावा। और सब ठीक है। हमरे गड़ा तोड़त है यार। ए, कथरा लिया बे। अरे, रहा जाए यार। सारे आदमी पछारे के रहन तो का कथरा। अरे, जाए दे कथरा वैसे। हम आपन बतावत रहे गड़ा है ना। अच्छा, हाँ। ठीक है। और बताओ हाल समाचार। और सब ठीक है। ठीक बा? पियास हमें लाग बा यार। ए, ये यार, पानी लेके आओ। अरे भाई, पानी नहीं रहा है यार। अरे, पानी पी ले यार। ले आवा। ले आ यार पानी। ले आवा, ठंडी ले। इतना दूर से चला हुआ ये है। अरे, सुना कहाँ था? लगा दी जाओ। आगे बढ़। ये पिछवा कहाँ रखा था यार? अरे, ऐसा लंठ है एकदम। ये लड़की के भाई है ना? हाँ, हाँ। तुम्हारा बेटवा यार? हाँ, अरे, भुइँ इधर, इधर। ये तुम्हारा बेटवा है? हाँ यार। बैठ बे, अरे। पीछे बैठ, पीछे बैठ, पीछे, यहाँ बैठ, यहाँ बैठ, यहाँ बैठ, भैया। हाँ, यहाँ बैठ। हाथ लगाई? हाँ? हाथ लगाई भैया। के मैं यार? यार भैया, हाथ लगाई? हाँ, खा, खा। बड़ा दिन बाद बिस्कुट मिला है, तो चाँद गई, चार पाँच बिस्कुट है ये इसमें आ रही है। हाँ भाई। अबे एकदम हौहार ही है, कहाँ सार अगुआ? हाँ सर, हौहारी हुई। महू भी जनात बा। हाँ। का भैया कुछ कहा था का? सब देखा था अगुआ। अरे यार, गटर गटर पानी पिए परा है। अपना कार्य जा जैसे। का कहा था भैया? ये सब देखत है, ये सब हमार घर है, ये साइकिल है। हाँ। हाँ, ये सब आपन घर है। ये सब अपने ही है? हाँ। हमारे नाम को कर दे। भाई, हमार है यार। अच्छा, हम तुझे हम आपन समझ ले यार। हमार है। खा ली तो। ए यार। तो यार, एमे तीन बिस्कुट रहा। नहीं यार, जानता है, कंपनी वाले सालन कम कई दे हैं यार। अरे तो का ये कंपनी की, एमे से कम कई दे कंपनी? नहीं यार, पैकेटिये में कम आवत है यार। अरे हम आँखी के सामने देखे बे तीन ठे रहन यार। सामने कहाँ देखे यार? हिम्मत यार, एक ही तू खा जा, तीन बिस्कुट रहन है। यार, तू कैसे अगुआ है यार? कौनो दिक्कत ना है यार। फिर खा लेते एक खिनी। सब देखा था, ये हमार बिटिया ऊपरी पाथ के धरे यार। सब ऊपरी काम में आवत है। कहाँ दादवा ले जाते काली अपने ही। अरे नहीं यार, ये सब खाना बनाए काम में आए, जब बिटिया बियाह करब, हम दे देबै ना सब। समझ गए तुम्हें। ओ गंगा पार से उड़ी टिटिरी बैठी। बैठी, कहाँ बैठी? गुलर की डार बैठी, गुलर की क्या भैया? डार बैठी, गुलर की। प्लेटवा कौनो जादू उदू ना है रे? नहीं यार, प्लेटवा एकदम मेरे घरे से मंगाए हैं कि। ठीक बा, नहीं काई है। और अगुआ तो बताओ लड़के के बारे में, का हाल है लड़के के? अरे लड़के यहाँ समझ एकदम मेंटेन है, बढ़िया है भैया। खाए पी घूमत है। अब वहीं समझ गए हम गोली सोली खेले। हम बहलिए है का यार? अरे नाही यार। हैं, तुहिन तो कहा था गरहन गोली खेले। अरे अब जनता ही लड़कइये चलत रहा था। जब यार भैया। हाँ भैया। हमार तो होई गई नाश्ता। हाँ। पानी पिटा रहे हम? अरे यार पानी। दिमाग मार नहीं क्या करे? अरे साहब बकचोद है एकदम। कहा का करत है? ए, हाँ। वहाँ, मतलब नरेगा वाले में काम करता है। अच्छा, नरेगा वाले। तब यार अगुआ बताओ लड़के के बारे में। यार लड़के के बारे में हम 2-3 साल पहिले सुने रहे हैं। ओकरे बारे में बहुत लीक हुक रहा, जुआ तनी बड़ी बड़ी ना सब परी रही। अब मुंडा होइगा, अब ना बता सकी। अरे यार अगुआ, एका हम ना पूछत ही। तब यार अगुआ, बतावा कई तक पढ़े है लड़कवा? यार, उ दोपहर तक पढ़े बा। पढ़ाई आई यार दोपहर भर। हम बताई का दोपहर तक पढ़े बा? हाँ। जब उ का कहा थिन, ओकरे घरे वाले बोले लोलन, हाँ। तो गवा गुस्सा में पढ़े से 12 बजे तक भाग गया। अच्छा। हाँ, तो यही दोपहर तक पढ़े भैया। ओकर नाम का है लड़कवा के अगुआ? ओकर नाम यार जियावन है, जियावन। जियावन? यार, ओकर नाम जियावन है? अरे नाही, ओकर पहले नाम जियावन रहन। हाँ, हाँ। अब दिनभर होइगा है। कैसे दिनभर होइगा? अरे लड़कवा नौकरी कर पाई गवा। कौन नौकरी करत है? अरे पहले सुना नाम पहले। नौकरी पर पाई गवा, तो ओकर दिन भर भीड़ लगी रही। हाँ, दिन भर भीड़ लगी रही। तो ओकरे माई बाबू देखे न भीड़ कंट्रोल बहुत होत रही, भीड़ उड़। कसम भिड़िया लगी रही यार अगुआ। अरे नौकरी पाए रहन यार, भीड़ ना लग रहे। अच्छा, ये बतावा ना यार। हाँ, तो वही नाम से ओकर नाम, ओकर का कहथिन, हटाई के ओकर दिन भर रख दिहन। दिन भर। हाँ। ये सब तो है ये अगुआ भैया। हाँ। अब बताओ ओकरे का का है? यार ओकरे है, अरे यार भैया जाने। हाँ, अगुआ बतावा यार। ओकरे यार दू टांग है, दू ठो हाथ है, एक मुँह है। अरे यार अगुआ, एक अब जनता ही है। हाँ। ओकरे का का बा, कैसे बा? अच्छा, का का रहन सहन कैसे यार अगुआ? अच्छा, रहन सहन। मतलब खेत ओत, घर दुआर, ई सब कैसे बा, बा कि नाई बा, कितना बा, ई सब बतावा यार अगुआ भाई, तू कैसे है यार अगुआ? यार जाना भैया। हाँ अगुआ। घर यार ओकरे हम एक दार देखे रहे, कच्चा घर बा, दुई कमरा, ओमे बरंडा है। अच्छा, घर में कहूँ बरंडा होत है? अरे पुरनिया जमाने बनाए रहा हूँ अपन, बरंडा बा। खेत ओत यार भैया हम बताई। का यार अगुआ भैया की बात कही? कहा? अरे मुड़म जुआ परी है का? कथे जुआ? ए खजुआवत त है से। अरे वो सोच बतावत है तोका। अच्छा, बताओ, बताओ। और खेत ओत बारे में भैया बताई ओकरे, खेत ओत यार बा जरूर कुछ बा, तोहरे बिटिया के बढ़िया से खियाए पियाए ले। ठीक है। अब भैया और कुछ पूछे के होई, अब आए के समय मिल रहा हुआ, हम चली घरे, तनी हमका और एक जगह ली नहीं ऑर्डर ना। हाँ। तू यही करा था का? यही हमार काम ही है। अच्छा। हाँ भैया बहुत अगुवाई करा चुका है, तोहरा अगुवाई कराई दे भाई। ठीक है। चली? हाँ, चलो। चलो, जय राम भैया। जय राम। राम राम। चल, पानी नहीं पिया जाता बिस्कुट के। ए यार, तुम हल्ला यही है का यार? अरे, चार बिस्कुट, अरे, तीन बिस्कुट अकेले ही खाया जाए, हमको वो ना पूछे। चला, बरतिया लइका अब तोरा बाल भेचा पा उल्टा सीधा। भैया जाते हैं। जय राम। जय राम। जय राम। गोरी धीरे धीरे चला, भगवान करे भला। गोरी धीरे धीरे चला, भगवान करे भला।